जी बताई न बियाह कब होई, पंडित जी बताई न बियाह कब होई। सजनी से प्यार के सलाह कब होई, पंडित जी बताई न बियाह कब होई। अबहिन तक देखाए नाहीं परी फुलगेनिया, कब से हम ओकर बैठ के राह ताकत हई। हे भगवान, काहे इतना प्यार के इम्तिहान लेत है? मने तुहें तरस नाहीं आवत हमरे ऊपर? 1-1.5 घंटा से हम ही बैठा ही, भेज दे न भगवान कौनो न कौनो बहाना से हमरे फुलगेनिया के। अरे ददई रे ददई, तो फुलगेनवा आई गए, बहुत जल्दी भगवान हमारे सुन लिहिन। थुंकू भगवान थुंकू। क्या खूब दिखती हो, बड़ी सुंदर लगती हो। कल्लू, तू सुधर जा, जोन हम्मे देख के गाना गावत है ना, ये जुतवा देखत है, 4 नंबर के है, मारब गलवा 4 नंबर छप जाई। अरे फुलगेनिया, हम तो चाहत तोरे नंबर के कुछ भी छापा पड़े, तब चप्पलवा के नंबरवा छाप दे, उहो हम्मे चली, कुल मंजूर है हम्मे। दहिजरा क पुतहु, तू ऐसे नाहीं मनबा, लागत है बड़की अम्मा से, तोहरे अम्मा से ओरहन हम्मे दियही के परी। ई तो और अच्छी बात है फुलगेनवा, चल चल, जोन बोले कोई बड़की अम्मा से, हमरे मम्मी से बोल दे है। और देख, काला माटी ले जाते हैं घर बनावे खरते, और दोनों जनी मिलके बनावा जाई वहीं। तोका कौनो फर्क नाहीं पड़ना कलुआ, चल चल, तोरे मम्मी से बड़की अम्मा से ओरहन दीथे, आज तुहें कुटवाइब, आज तुहें कुटवाइब। अरे फुलगेनिया, तोरे प्यार में ना सब जाए, हाँ, मरबे तो करिहें, जनवा थोड़ी ना लेबे। खूब अच्छे से ललका रगड़ रगड़ सफाऊ, हाँ, एक्को जाला, एक्को मकड़ी रह ना जा, हाँ, काहे से ना पेंट करावे के बाटे, अबहिन जल्दी जल्दी झाड़ ला, अब पेंटरवा अउते होई, जल्दी से रंग दिया, हाँ। हाँ, हमार जीजी एकदम अच्छे से साफ करत है। और देखा ना, अच्छे से होवे कुल, यहाँ कुल नीक से बहार के कुल बाल्टी में भर दे, ठीक बाटे, संजय के जिनको के बप्पा यहाँ तो फेंकवाए दियब। अरे हाँ बड़की जीजी, अच्छे से तो करत है, कहूँ गलती होई तो बताए दिहू। करो, करो, एमे केहू के नाहीं गलती बाटे, सर सफाई करो, लेकिन खूब अच्छे से करो, हाँ। अब बहारे के बाद ना पाइपिया लगाई दे, मोटरा चालू कर दे, ला धो दी कुल मुहारी मुहारा। ठीक बाटे हमारी जीजी। हाँ बहिनी, जो हमनहिन के करे के बा त का इनके वनके मुँह ताकी। सोचे है नठी देवरान बा, उहो लपटेवा करवाई, लेकिन काहे के लागे, बूढ़ा न ओन्ने फुरमाइए न करिए, खाली हमरे सबके ऊपर ढोस जमाए रही है। हाँ भैया बाबू लोग, 2-4 दिन दीपावली बचा बाटे, कहन ला इहो घरा पतुआ दी, झाड़ू वाड़ू फटाक से लगा दी, आजे पतुआई दी है। आ दादा, ई दू दू तल्ला का बस के बात नाहीं बा, हमें पता या करे, कहूँ गिरब हाथ गोड़ टूट जाई हो, बूढ़ा सुई दवाई नाहीं करवाई है। लगभग पूरा साफ सफाई तो कुल होई के बाटे, बस थोड़ी सी है बाकी बाटे नीचवा। ए जीजी, हमरे सब एक दूसरे के देखी देख हम रह गवा गना, ना तब ले हमरा सबके साफ सफाई होई के होत घर का। इहे तो एक त्योहार बाटे, जौन घर दुआर कोना कोना सफा परत है, तबे तो लक्ष्मी जी आवत ही, वास करत ही घर में। हाँ, देखना ही सही कहत है, सर सफाई करे चाहे घर दुआर के कोना कोना कुल कूड़ा निकाल देवे के चाही। अब बर्तन कुर्तन साफ करे रही चाहे घर दुआर, तबे तो लक्ष्मी जी आई है, तबे तो लक्ष्मी जी वास करत ही घर में, कि गन्हौरे घर में थोड़ी ना लक्ष्मी जी वास करत ही। अरे गुठला बहिनी कहाँ है, वनहु तनी बुलाई ले, हाथ बटाई लिए। अरे नाहीं बड़की जीजी, गुठला बहिनी लागी है, लागी है, वह घरा पूरा कच्ची वाला लीपत है गोबरे से। हाँ जीजी, लीपत है वह। और जवन डिब्बी डिब्बा बाटे कुल धोवत है गुठला बहिनी। आ ठीक बाटे दादा, चार जनी है, मिल बांट के काम कर लेवा जाए, जल्दी हो जाई। अरे ये हमारे जीजी ऐसे झूरे झूरे कमवा नाहीं सगरात बाटे हो, कौनो गाना वाना गौतू हमारे जीजी, तब कमवा फटाफट हुअत है। जल्दी तौने सफाई ले, ओकरा बाद दूसर कौनो काम देखा जाते। हाँ हो ललका, काहे नाहीं, रुको कढ़ाई थे। हेरान मोर कंगना नदिया किनारे, हेरान मोर कंगना नदिया किनारे, हेरान मोर कंगना नदिया किनारे। पहिला ई जाल मोर ससुर जी के पड़ी गए, पहिला ई जाल मोर ससुर जी के पड़ गए, तब ना मिला कंगना नदिया किनारे, हेरान मोर कंगना नदिया किनारे, हेरान मोर कंगना नदिया किनारे। दूसरा ई जाल मोर जेठ जी के पड़ गए, दूसरा ई जाल मोर जेठ जी के पड़ गए, तब ना मिला कंगना नदिया किनारे, हेरान मोर कंगना नदिया किनारे, हेरान मोर कंगना नदिया किनारे। तीसरा ई जाल मोर देवर जी के पड़ गए, तीसरा ई जाल मोर देवर जी के पड़ गए, तब न मिला कंगना नदिया किनारे, हेरान मोर कंगना नदिया किनारे, हेरान मोर कंगना नदिया किनारे। चौथा ई जाल मोरे सैया जी के पड़ गए, चौथा ई जाल मोरे बलमू जी के पड़ गए, उछल के आए कंगना नदिया किनारे, उछल के आए कंगना नदिया किनारे, हेरान मोर कंगना नदिया किनारे, हेरान मोर कंगना नदिया। सफाइबे रे? अरे तोहन सफाई के बहाने ना गाना गाने आवत है, हाँ, गाना गावे आवत है, हाँ। और कब सफाइबे रे? पेंटरवा आए वाला बा रंगे। अब बूढ़ा तू तो जा दादा, अपने छोटकी पतोह के सम्हारा, का करे यहाँ आ गई, वहाँ का करे आ गई? हाँ बूढ़ा, ललका सही कहते, जा तू ना अपने छोटकी पतोह के सौरी सही कहाँ, यहाँ का करे आ गई, जा गोड़ ओड़ दबाओ। अरे ये भतरा काटे लोग, बौराइ गए हो का तोहरे समाए, चर्बी आइ गए हो का, वहाँ बहुत तोहरे सबके जमान चलत बाटे, रह जा, रह जा, बनोरे के बुला के लेके आ जा, तब तोहरे सबके छट्ठी के दूध याद दिलाई तो छट्ठी के। आ जाती बूढ़ा, जा जल्दी, दलिया भात सरा जात बा, है, नहीं तो जा, जा जल्दी जा। देखो बड़की जीजी, अरे बुढ़ंची टुढ़ंची आए है, देखे देखी इन्हन काम करत है कि मुस्कुल्ला मारत है, हैं? आ देखती नहीं का हमार कैली है, का बिगाड़ी है, नहीं तो रहा वैसे जो मैं कहता हूँ करे बूढ़ा टूढ़ा। अरे बड़की अम्मा, ई कुल का करत है यू? आई गयो कलुआ काटे, तुहे कब से हेरत है, हैं? आओ, आ तू आई झड़िए से बताइत है। सूत के उठी से भाग गए, ना कुल्ला करिस, ना मंजन करिस, ना चाय पीस, हैं? हरदम, हरदम एकर जियरा खुरापाती में लगा रहत है। अरे मम्मी, तू तो बिना जाने बूझे ऐसे गुस्सा जालू। हम घूमे नाई गए रहन, गए रहन तलवा में करिक्की मटिया आने, हाँ, घर घरौना बना खाते दीपावली के मम्मी रे। अच्छा करे कलुआ, अच्छा करे, यही साफ सफाई में तोर घर घरौनिया बन जाई। हम बोला ही वाला रहन कि कल्लू बेटा जा माटी ले आए। ए फुलगनवा, ते कैसे आए गे रे कलुआ संघरिया? तोर अम्मा माटा वाटा भेजी है हमरे सबके खातिर? अरे जाए अम्मा, कहूँ जस बात करत है, मने हमारे सासू अम्मा माठा भेजी है, उतना कंजूस है मैं। फुलगनवा आए गवा तोहरे सबसे मिले, आए बा तीनों सास से मिले कि देखिए हमारे सास साफ सफाई करत हैं कि गोझिया गुलगुला बनावत हैं कि फुलौरी बनावत हैं, ये कुल देखे आए बा। सुनो बड़की अम्मा, सुनो, इहे कुल आदतिया हमें पसंद नाई बाटे हैं। हम मिले नाई आए केहू से, हम आई ओरहन देवे, ओरहन कल्लू के। ओरहन देहे आहे? केकर ओरहन देहे आहे बहिनी? तोहरे महतारी धिया के और कोनो काम नाई रहत है, जब देखो तब मुंह उठाई के ओरहन देवे चली आवत हियो। बोलो का ओरहन देवे आहू? देखना काकी हो, तुहे बतावे ना बेकार बाटे, तू और तोहरे बेटवा के बोलम ना बेकार बाटे। बड़की अम्मा हो, अपने कल्लू के समझाई लियो, ना तो कोनो दिन ना हम इटकोहा उटकोहा भाग मार देम ना, फिर बारा मारी छितरा जाई। हाँ, एका तो जा लू फिर ना ओरहन दिहो। जा फुलगना बच्ची, जा घरे, अब्बा हम कल्लू समझाई दी थे, जा।